याद हो, झुलनी लई दा बालम। हमरो झुलनिया कई साध हो, झुलनी लई दा बालम। झुलनी लई दा बालम, झुलनी लई दा बालम, चाहे बूढ़ऊ कई बैला बिकाई हो, झुलनी लई दा बालम। झुलनी लई दा बालम, झुलनी लई दा बालम, चाहे बूढ़ऊ कई बकरी बिकाई हो। हो चाहे बूढ़ऊ कई बकरी बिकाई हो, झुलनी लई दा बालम। और का बहिनी, चाहे बूढ़ा छगड़ी बिकाई जाए, चाहे बकरी, और चाहे बिकाई जाए गइया भैंसिया, झुलनी तो हमका चाहबे करी। हाँ, नहीं तो। और का बहिनी, जब कुल टहलिया बूढ़ा किया करत है, तो जब दूसरे से मांगे। तो चला भैया बहिनी लोग, मजाक मस्ती के साथे शुरू होत बा आप सबका पसंदीदा प्रोग्राम कमेंट वाला वीडियो, जौन की लइके आए गए हैं मोटका जिज्जी, ललका और दखिनहा। सबई भैया बहिनी दीदी लोग, जितना भी जने हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी पे वीडियो देखा थिन और प्यारा प्यारा कमेंट लिखा थिन, सबका तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। तो देखा भैया बहिनी लोग, ऐसे गाँव में एकदम इतना बढ़िया बसंती मौसम चलत बाटे, जौनी वारी देखा वही वारी एकदम हरियर हरियर हरियाली और बढ़िया पीली पीली सरसों फुलानी बाटे। इतना मस्त एकदम माहौल बाटे, इतना मस्त मौसम बाटे कि एकदम पन्नी महली जा तब मन खुश होइ जात है। तो देखा भैया बहिनी लोग, ऐसे ही मौके पे हमरे सब खेते में बैठी है गेहूं के, और बढ़िया कितना बढ़िया हरियाली बा, आपो सब जने देख लिया। हाँ, और जानत है भैया बहिनी लोग, हरा चीज देखे से आँखी का रोशनी बाढ़त है। वही के मारा हम हरियर के बैकग्राउंड पे वीडियो बनावत है, और जितना आप सब जने हमार वीडियो देखबा, उतना आप सबके आँखी के रोशनी बाढ़े। भैया बहिनी दीदी लोग, जितना जने के अपने आँखी के रोशनी बढ़ावे के हुए, सब जने हमार वीडियो तीन चार दाईं जरूर देख लिया जाए। हाँ, आ जे बूढ़ पुरनिया हुए, जेकरे मोतिया वतिया बिंद हुए वाली हुए, रतौंधी पकड़त हुए, दिनौधी पकड़त हुए, अगर वो हमार वीडियो देख ले, तो ओकर आँख एकदम टकाटक हो जाए बहिनी, दिनौधी रतौंधी सब दूर हो जाए। तो भैया बहिनी लोग, देर न लगाते हुए फटाफट से चैनल सब्सक्राइब कर लिया जा और झटाझट हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी का सर्च करके फट से वीडियो देखत जा। खूब ध्यान से वीडियो देखत जाए सब जने, काहे से आप सब जितना भी प्यारा प्यारा कमेंट लिखे हैं, सबका कमेंट आज पढ़ा जाए और सबका नाव लिया जाए। तो चला ललका दखिनहा बहिनी, देर न लगावा और शुरू कर दिया जल्दी से नाव लिए का अपने दर्शक भैया बहिनी के। अरे हे बड़की जिज्जी, रुका रुका, अब का होइगा दखिनहा बहिनी? अरे बड़की जिज्जी, फागुन महीना लाग बा, होली निचकानी बाटे, एकाध ठो फगुआ वगुआ सुनाई दिया अपने दर्शक भैया बहिनी लोगन का, तब वीडियो में आगे बढ़ा। हाँ बड़की जिज्जी, दखिनहा सही कहती हैं, एक ठो फगुआ तो बनबई करत है। इतना दिन के बाद आए हो, कम से कम एक ठो फगुआ तो सुनाई दिया अपने बहिनी दीदी लोगन का। कहो बहिनी लोग, फगुआ सुनत जाबू? अच्छा तो लिया फिर सुना। सरसैया के फूल भई गोरी, सरसैया के फूल भई गोरी, हो सरसैया के फूल भई गोरी, सरसैया के फूल भई गोरी। गोरी के माथे पे बिंदिया सोहै, गोरी के माथे पे बिंदिया सोहै, बिंदिया सोहै हो बिंदिया सोहै, बिंदिया सोहै हो बिंदिया सोहै। बिंदिया बिंदिया दुइनो जोड़ी, सरसैया के फूल भई गोरी। अरे बिंदिया बिंदिया दुइनो जोड़ी, सरसैया के फूल भई गोरी। सरसैया के फूल भई गोरी, सरसैया के फूल भई गोरी। हो सरसैया के फूल भई गोरी, सरसैया के फूल भई गोरी। तो लिया फिर भैया बहिनी लोग, आप सबकी ताईं फगुआ गाय दिहन हम, और सब जने वीडियो देख लिया जाए और फगुआ सुन लिया जाए। अब चला आपन आपन नाव सुने के ताईं तैयार होइ जा। चला ललका दखिनहा बहिनी, जल्दी जल्दी अपने प्यारे प्यारे दर्शक भैया बहिनी लोगन का नाव लिया। आज सबसे पहला कमेंट हम पढ़त है बड़की जिज्जी शीला वर्मा बहिनी के, हंसी वाला इमेज लगाए हैं। तो शीला वर्मा बहिनी, हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी पे वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं आपका बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही जुड़ी रहू हमरे चैनल से, रोजाना देखा करू वीडियो और लिखा किहू प्यारा प्यारा कमेंट। अगला कमेंट आए बा जिज्जी लवलेश मिश्रा भैया के। तो लवलेश मिश्रा भैया, आंचल कार्टून कॉमेडी चैनल पर वीडियो देखे के ताईं, प्यारा सा कमेंट लिखे के ताईं आपके बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट आए बा जिज्जी cutie cut status plant ID से। कमेंट में लिखे हैं, 3 मार्च को ये स्टोरी कौन कौन देख रहा है? तो जितना भैया बहिनी दीदी लोग हमार वाला आज का वीडियो यानी कि 3 मार्च का ससुरे में चोरी सामान नैहरे सप्लाई, ये वीडियो जितना जने देखे हुआ सब जने लाइक कर दिया जाए और कमेंट में लिख के जरूर बतावा जाए कैसन लाग। भैया आपका बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। और जीजी, अगला कमेंट आइगा बा दीपक मौर्य भैया के, हार्ट वाला इमेज लगाए हैं, हंसी वाला इमेज लगाए हैं और शहनाई बजाए दिहे हैं। हाँ ललका बहिनी, ऐसे ही शहनाई के मौसम चलत बा। देखा, बहुत जोर शोर में शादी बियाह के सीजन चलत बा, जहाँ देखा वहीं डीजे बाजत बा बहिनी, घम्मक घम्मक। अरे बड़की जीजी, का कहतिया, ये सैती तो एतना बारात जाती बे, एतना बारात जाती बे जीजी ना, कब्बो कब्बो हम तो खेतवा में रही थी, डीजवा बाजे लागत है जीजी, यह मना कहत ना सरसैया खेतवा में नाचे लागी। अरे दखिनहा बहिनी, मन काव कहे, हम तो नाचे लागी थी। हाँ चला जीजी, अच्छा करा, तू 2 दिन से एंजॉय कर लिया करा। हाँ और का ललका बहिनी, अपन कामो कर ली थी और बढ़िया डीजे डांसो कर ली थी। अब और तब और भैया बहिनी लोग, डीजे तो डांस करे के मिलते बाटे, ऊपर से ऐसे ही खूब बफरा जम के खाए के मिलता बा। हाँ, बढ़िया मस्त मस्त आइटम बना रहत है बहिनी बफर में, जाए के खूब एंजॉय करा, खूब खा नेवता। हम तो बहिनी खूब नेवता खात हई, खूब नेवता खात हई, आ तोहरो सब जनी खावा करा, हाँ जम के। ए बड़की जीजी, गाँव में रहे ये फायदा रहत है, गाँव में हरदम शादी बियाह परा करत है और खूब नेवता खाए के मिलत है। शहर वाले मनइन के नेवता वेवता बहुत कम खाए के मिलत है। हाँ दखिनहा बहिनी, सही कहती है। हाँ दखिनहा बहिनी, सही कहती है। जानियो, हम जब बम्बई रहत रहन ना बहिनी, कहत है 2-2 साल, 3-3 साल ऐसे बीत ही जाए, कहूँ नेवता खाए के रुआ जी नाय होती रही। बस उहे काव रहा बहिनी ना, अगली बगली वही अड्डे बड्डे में चाहे जवन उहे केक वेक खाए के मिल जाए, नाय सब्जी पूड़ी दाल भात इहे कुल खाए के मिल जात रहा। बाकी बहिनी बफर वफर त नाय खाए के मिलत रहा। अरे ललका बहिनी, बफर वफर खाए का, नेवता वेवता खाए के बढ़िया मजा गाँवे में बा जानियो। हाँ बड़की जीजी, सही कहत है। आ एक बात इहो बा बड़की जीजी कि जिंदगी जिए के असली आनंद यही गाँवे में बाय। शहर वहर में तो जीजी खाली बस धूम धड़क्का बा बस। ये ललका बहिनी, शहर वहर में बहिनी ऐसो आराम बाटे, चकाचौंध बाटे, लेकिन असली सुकून खाली गाँव में बा। सुख शांति बहिनी खाली गाँवे में मिलत है। बतिया तो सही कहती है बड़की जीजी, लेकिन दुई पैसा कमाए के ताई, रोजी रोजगार जुहावे के ताई मनई के शहरवे में जाए के पड़त है। ऊ तो हइये बा बहिनी। तो चला ललका बहिनी, देखा आगे के कमेंट आए बा। अगला कमेंट आए बा जीजी अजय कुमार भैया के, और लिखे हैं बहुते प्यारा कमेंट। अजय कुमार भैया लिखे हैं, "वेरी नाइस वीडियो जीजी, सुपर।" और कहे हैं, "हैप्पी होली एडवांस में दीदी।" बहुत बहुत धन्यवाद अजय कुमार भैया, और हैप्पी हैप्पी होली आपो सबका, आपके पूरे परिवार का, हमरे तरफ से और आंचल कार्टून कॉमेडी की पूरी टीम की तरफ से। और अगला कमेंट आए बा जीजी मारूफ अहमद भाईजान के, और लिखे हैं कमेंट में कि बहुत अच्छा गाना गाया, और कहे हैं जीजी कि बहुत अच्छा आलू का चिप्स बनाई है जीजी। हाँ हाँ मारूफ अहमद भाईजान, आपो सबकी ताई हम आलू के चिप्स पापड़ कुल बनाए है। हाँ, टेंशन ना लेत जाया, सब जने खिया के एक डिब्बा पहुँचाउब। खाली सब जने हमार वीडियो देखा, और वीडियो का लाइक करा और कमेंट में लिखा करा कि हम वीडियो देखे है। हाँ जीजी, सही कहथिन भैया बहिनी लोग, सबकी ताई जीजी पापड़ बनाए हैं ढेर कुल्ले, सबके घरे पहुँचाई है अबकी एक एक डिब्बा। और जीजी, अगला कमेंट आए बा जिला अयोध्या से विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी के, लिखे हैं नाइस वीडियो। विशाल वर्मा भैया और मनीषा वर्मा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताई। ऐसे ही अपन प्यार दुलार सपोर्ट बनाए रहियो और देखियो रोज वीडियो, लिखा किहो प्यारा सा कमेंट। और अगला कमेंट आए बा जीजी तरुण सिंह भैया के, हार्ट वाला इमेज लगाए हैं। तो तरुण सिंह भैया, दिल से बहुत बहुत धन्यवाद आपका, मेरे चैनल का वीडियो देखे के ताई और प्यारा सा कमेंट लिखे के ताई। अगला कमेंट आए बा जीजी कमलेश यादव भैया के। कमलेश यादव भैया, हमरे चैनल के वीडियो देखे के ताई और प्यारा सा कमेंट लिखे के ताई बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लागो है तो रोज वीडियो जरूर देखिहैं और प्यारा सा कमेंट जरूर लिखिहैं। अगला कमेंट आए बा जीजी प्रीति वर्मा बहिनी के। और प्रीति वर्मा बहिनी हर बार खान अब की बार भी बहुत ढेर सारा बहुते प्यारा प्यारा कमेंट लिखे हैं। वैसे तो हमरे प्रीति वर्मा बहिनी जितना भी कमेंट लिखा थी सब बहुते बढ़िया लिखा थी, एकदम नंबर 1। लेकिन आज वाला कमेंट बहुते खास बा। लिखे हैं कि ससुराल में सास और जेठानी देवरानी को साथ में मिलकर रहना चाहिए। वाह प्रीति वर्मा बहिनी वाह, बिल्कुल सही बात लिखियो बहिनी। अगर ससुराल में देवरानी जेठानी सास सब प्रेम से मिलजुल के रहत हिन, तब जान लियो वही घर में सुख शांति बरकरार रहत है और वही घर घर रहत है। ना बहिनी, जेकरे घर में देवरानी जेठानी में सास बहू में टुन्न फुन्न होती रहत है, झगड़ा होती रहत है, आपन खींचा तानी मची रहत है बहिनी, एक दूसरे के देख के जला जला करत हिन सब, वही घर में बहिनी न सुख शांति रह जाए और न उ परिवारे परिवार रह जाए। देवरानी जेठानी और सास में पटरी रहे न बहिनी, तब परिवार जरूर टूट जात है। सही कहू जिज्जी। और जिज्जी, एक कमेंट आए रहा सत्यभामा मौर्य भैया के, लिखे हैं कि दूसरी भाषा समझते नहीं, हिंदी में ही भेजा करें। बात तो सही कहे भैया, अगर जौन भाषा समझ में ना आवत तो वही भाषा के वीडियो देखे कोनो ज्यादा आनंद ना आवत होए, लेकिन कोशिश करें, धीरे धीरे समझे लगिहैं वीडियो भाषा, तो कॉमेडी देखे में बहुते मजा आई। बाकी कमेंट लिखे ताई आपके बहुत बहुत धन्यवाद। कमेंट आए बा जीजी रीनाज एक्टिविटीज से, और लिखे हैं वेरी वेरी नाइस वीडियो। तो रीनास एक्टिविटीज चैनल वाले भैया बहनी लोग, आप सबही का बहुत बहुत धन्यवाद, हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। अगला कमेंट आए बा जीजी अन्नू यादव आंसी बहनी का, लिखे हैं ओके। तो अन्नू यादव आंसी बहनी, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं और चैनल का वीडियो देखे के ताईं। अगला कमेंट आए बा जीजी विवेक राव भैया का, लिखे हैं ब्यूटीफुल। तो विवेक राव भैया, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। ए बड़की जीजी, विवेक भैया का कमेंटवा सुन के ना हमरे एक ठी गौनई याद आइ गए। हाँ हाँ दखिनहा बहनी, हमहू सुने रहे गौनैया जवन तू कहती है। तो जीजी, सुनाए ना देतू अपने दर्शक भैया बहनी का? हाँ नहीं तो। अरे बहनी, हमही नाय, अपने दर्शकों भैया बहनी सबका याद होए गौनैया। ये गौनैया था, लड़की ब्यूटीफुल कर गई छुल। और जीजी, अगला कमेंट आए गा बा जिला रायबरेली से रवि शर्मा भैया के। और रवि शर्मा भैया लिखे हैं वेरी नाइस वीडियो, आप लोग बहुत अच्छा वीडियो बनाती हो। तो जिला रायबरेली वाले हमरे रवि शर्मा भैया जी रेगुलर हमरे चैनल के वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं, बहुत बहुत धन्यवाद आपका। हाँ भैया, अपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे बनाए रहे, रोज वीडियो देखे, रोज कमेंट लिखे। और जीजी, अगला कमेंट आए गा बा देहाती कार्टून चैनल से, लिखे हैं बहुत सुंदर वीडियो। तो देहाती कार्टून चैनल वाले भैया, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। अगला कमेंट आए गा बा जीजी राम प्रकाश यादव भैया के। तो राम प्रकाश यादव भैया, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। ऐसे रोज वीडियो देखे और प्यारा सा कमेंट जरूर लिखे। ये दखिनहा बहनी, ललका। का जीजी? ये बहनी, लागत बा हमरे राम सुगम भैया रिसियाए गए हैं अपने सबसे। यही मारा बहनी कहियो कमेंटवा ही ना लिखते बिरुइया पे, का जानी बिरुइया ही ना देखते। हाँ बड़की जीजी, हमहू देखत है ढेर दिन से, एनहन बीचे राम सुगम भैया कमेंट ना आवत बा कहियो। आई होई सकत है बहनी कौनो मुसीबत में बाझा हुए, वही के मारा बिरुइया ना देख पावत हुए राम सुगम भैया। अगर राम सुगम भैया जहूँ कहूँ हुआ, हमार वीडियो देखत हुआ, तो कमेंट में लिख के जरूर बताया भैया, अपन कुशल क्षेम जरूर बताया, कैसे है कैसे नहीं। काहे ना वीडियो देखत है, काहे ना कमेंट लिखत है, इहो जरूर बताया। और जीजी, अगला कमेंट आए गा बा बीना जायसवाल बहनी के। और बीना जायसवाल बहनी बहुते प्यारा कमेंट लिखे हैं, कहे हैं कि आप बहुत अच्छा वीडियो बनाती हो, मेरी मामी सारा दिन यही देखती रहती हैं। बीना जायसवाल बहनी, आपके मामी जी के बहुत बहुत धन्यवाद कि उनका हमरे चैनल के वीडियो पसंद बा। और बहनी, बहुत नीक लागे आपका कमेंट। और ऐसे ही आप सब जने प्यारा प्यारा कमेंट लिखा करा, ताकि हमरे सब आप सबकी तरह बढ़िया बढ़िया मजेदार मजेदार वीडियो बनाई। अगला कमेंट आए गा बा जीजी अनुराधा चौधरी बहनी के, लिखे हैं very nice video, so beautiful and दखिनहा जीजी। बहुत बहुत धन्यवाद अनुराधा चौधरी बहनी। अनुराधा बहनी, जहाँ कहूँ भी होयू, कमेंट वाला वीडियो बनाए दे है, देखा वीडियो में आपका नाम ले ले है, वीडियो जरूर देख लियो। हाँ, अब अगले वीडियो पर कमेंट जरूर लिखियो बहनी। और जीजी, अगला कमेंट आए गा बा जिला रायबरेली से मोहम्मद तासिम सुलेमानी भाईजान के। तो मोहम्मद तासिम सुलेमानी भैया, बहुत नीक लागत है आप सबके कमेंट। ऐसे ही हमेशा हमरे चैनल से जुड़ा रहा, रोज वीडियो देखे, प्यारा सा कमेंट जरूर लिखा। आप सबके कमेंट जब आवत है तो बहुत अच्छा लागत है, एकदम जियरा हरियर हो जात है। अगला कमेंट आए गा बा सीमा पांडे बहनी के। सीमा बहनी लिखी है सुपर सॉन्ग कल्लू। हाँ बहनी, कल्लू भैया गौनई सबका नीक लागत है, तो कल्लू भैया से हम बताई देबे। और बहुत बहुत धन्यवाद बहनी आप सीमा पांडे बहनी, वैसे रोज वीडियो देखा करा और प्यारा सा कमेंट जरूर लिखा करा। सही कहू बड़की दीदी, अपने भैया बहनी दीदी लोग जब बढ़िया बढ़िया कमेंट लिखा थी तो एकदम पढ़ के मन खुश हो जात है। एक कमेंट आ रहा जीजी रामजीत त्रिपाठी भैया के, लिखे हैं सुपर। रामजीत त्रिपाठी भैया, अगर हमरे चैनल का वीडियो आपका नीक लाग होए तो रोज देखे और प्यारा सा कमेंट जरूर लिखे। अगला कमेंट आए गा बा जीजी छाया यादव बहनी के, हंसी वाला इमेज लगाई ही। तो छाया यादव बहनी जी, बहुत बहुत स्वागत है आपके हमरे चैनल में और बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। अगला कमेंट आए गा बा जीजी अंकित उपाध्याय भैया के, नमस्ते कहे हैं। तो अंकित उपाध्याय भैया, नमस्कार हमरे सब जनी की तरफ से आपका। और वीडियो देखे हो भैया, हमरे चैनल का वीडियो नीक लाग होए तो दोबारा फिर देखे और प्यारा सा कमेंट जरूर लिखे। और जीजी, अगला कमेंट आए गा बा संजू यूपी ब्लॉगर बहनी के। तो संजू यूपी ब्लॉगर बहनी, बहुत बहुत स्वागत है हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी में। तो बहनी जी, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल का वीडियो देखे के ताईं और प्यारा सा कमेंट लिखे के ताईं। अगर वीडियो नीक लाग होए तो चैनल पर जरूर अइहैं रोज और वीडियो देखिहैं, प्यारा सा कमेंट जरूर लिखिहैं। और हमरे संजू यूपी ब्लॉगर बहनी हमरे चैनल का इकट्ठे कई वीडियो देखे हैं और कई वीडियो पे कमेंट लिखे हैं। तो बहनी जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। अगला कमेंट आए गा बा जीजी सुधीर सिंह भैया का, लिखे हैं I love you बड़की जीजी। लव you to Sudhir Singh भैया। ये जान लिया भैया बहनी लोग कि आप सबका कमेंटवा पढ़ के एकदम जियरा हरियर हो जात है, गदगद हो जात है। बहुत नीक लाग भैया आपका कमेंट, और ऐसे ही आप सब हमरे चैनल से जुड़ा रहा, रोज वीडियो देखा और प्यारा प्यारा कमेंट जरूर लिखा। हाँ, अगला कमेंट आए गा बा जीजी दिल्ली से मीनू सिंह बहनी के। मीनू सिंह बहनी लिखे रही फर्स्ट कमेंट है। ओ, अरे बहिनी, फर्स्ट कमेंट लिखे रहो, लेकिन तोहार कमेंट बड़ी लेट में पढ़े में आवा। चला कौनो बात ही नहीं ना, देखा का लिखे हैं बहिनी जी। मीनू बहिनी बहुत प्यारा कमेंट लिखे हैं जीजी, और वही वीडियो पे लिखे हैं जौन अपने सब बनाए रहन, बिटिया का मनमानी करब परिगा भारी। कहे हैं कि अपने परिवार के साथे धोखा करब बहुत गलत बात हुआ। सही कही बहिनी, माँ बाप भाई बहिन इतना प्यार दुलार से बिटियन का बड़ा करत हिन, तो वैसे उन्हों फर्ज बनत है कि बड़े होए के बाद में अपने माँ बाप भाई बहिन के इज्जत सम्मान का ध्यान रखें और कभी भी कोनो कदम उठावे के पहले अपने परिवार का जरूर बतावें। अगला कमेंट आएगा बा जीजी गुड़िया पटेल बहिनी के, लिखे हैं नाइस वीडियो। गुड़िया पटेल बहिनी, बहुत बहुत धन्यवाद हमारे चैनल का वीडियो देखत है और प्यारा सा कमेंट लिखत है। और अगला कमेंट आएगा बा जीजी राज रानी बहिनी के। तो राज रानी बहिनी हमारे चैनल आंचल कार्टून कॉमेडी पे वीडियो देखत है और प्यारा सा कमेंट लिखत है, बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट आएगा बा जीजी मोहम्मद मुकीम भाईजान के। तो मोहम्मद मुकीम भाईजान के कमेंट काफी दिन के बाद आए बा, तो भैया वीडियो रोज देखा करे और प्यारा सा कमेंट जरूर लिखा करे। अगला कमेंट आएगा बा जीजी चित्रलेखा शर्मा बहिनी के। और चित्रलेखा शर्मा बहिनी लिखे हैं, बहुत बढ़िया वीडियो, हम भी जाएंगे, जय गंगा मैया। जरूर जाओ चित्रलेखा बहिनी हर हर गंगे करे, लेकिन बहिनी काफी देर से वीडियो देखी, वही मारा काफी देर में कमेंट आए बा, लेकिन बहुत नीक लाग आपके कमेंट। और बहिनी ऐसे रोज वीडियो देखी और प्यारा सा कमेंट जरूर लिखी। और हे जीजी, अगला कमेंट आएगा बा अंशिका वर्मा बहिनी के, बहुत ही मजेदार कमेंट लिखे हैं जीजी। और ये वीडियो जौन बनी रही जीजी पतोह से रिसियाए वाली सास, वही पे लिखे हैं अंशिका शर्मा बहिनी कि बड़की जीजी, आपकी सास मेरी सास जैसी है, ऐसे मेरी सास हमारे साथ करती है बड़की जीजी। चला बहिनी, हमहू तुहू सेम सेम, जैसे हमार बूढ़ा करत रही वैसे तोहरे बूढ़ा करत ही। चला बहिनी, अब हमरे जीव में तिनची तसल्ली भय, हम तो कही खाली हमरे बुढ़िया खराब बाटे। अब तो बहिनी हम जान गए तोहरे बुढ़िया खराब बा, तो तिनची तिनची हमें सुकून मिल गवा। वैसे बहिनी बूढ़ा उढ़ा केस करे के नहीं चाही, लेकिन का करबू बहिनी, जब जेकर दिमाग के बुद्धि जतना रहे वतना ही करे। हाँ नहीं तो गुस्सा तो हमरे बहुत लागत है बहिनी, लेकिन का करी, सोची थी बूढ़ी हुए कई दिन रही है, जय दिन है तय दिन भगाई लिए, ओकरे बाद जब हमार भगावे के समय आए तब पता चले इनके। अगला कमेंट आएगा बा बड़की जीजी बाबू मौर्य भैया के हार्ट वाला इमेज भेजे। तो बाबू मौर्य जी, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल के वीडियो देखे के ताई और प्यारा सा कमेंट लिखे के ताई। एक कमेंट आ रहा जीजी महेंद्र प्रसाद भैया के, लिखे हैं सुंदर। तो महेंद्र प्रसाद भैया जी, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल के वीडियो देखे के ताई और प्यारा सा कमेंट लिखे के ताई। और बड़की जीजी, एक ठो बहुत प्यारा कमेंट आए बाटे और ये कमेंट आए बाटे बहुत दूर से और एका लिखी है सीता वर्मा बहिनी। अरे तो बतावा ललका बहिनी, का लिखे हैं सीता वर्मा बहिनी? ए जीजी, सीता वर्मा बहिनी लिखे हैं कि सुबह टिफिन बनाते बनाते रोज देखती हैं आपका वीडियो। अरे सीता वर्मा बहिनी, इतनी लगन से आप हमार वीडियो देखा थी, एका जान के हमें बहुत नीक लाग। और आगे लिखे हैं जीजी कि आपकी वीडियो देखकर मेरे सुबह की शुरुआत होती है। अरे वाह बहिनी, ये तो बहुत अच्छी बात ही हुए। सीता वर्मा बहिनी, आप हमरे वीडियो का इतना पसंद करत हिन, ई जान के हमें बहुत नीक लाग। और लिखे हैं जीजी कि बहुत अच्छा लगता है आपका वीडियो, नाइस। तो सीता वर्मा बहिनी, आपका कमेंट हमका बहुत नीक लाग और हमार वीडियो आपका अच्छी लागत है, एकरी ताई आपका बहुत बहुत धन्यवाद। तो बहिनी, ऐसे रोज वीडियो देखियो, ऐसे प्यारा प्यारा सुंदर सुंदर कमेंट जरूर लिखियो। अगला कमेंट आएगा बा जीजी वंदना मिश्रा बहिनी के। और बहिनी जी लिखी है, वेरी वेरी नाइस वीडियो बड़की जिज्जी, ललका, दखिनहा जिज्जी, अम्मा जी। अरे वंदना मिश्रा बहिनी, आपका कमेंट पढ़ के तो जियरा जुड़ाएगा। और बहिनी, ऐसे रोज वीडियो देखियो, प्यारा सा कमेंट जरूर लिखियो। अगला कमेंट आएगा बा जीजी सिंह लक्ष्मी बहिनी के। तो सिंह लक्ष्मी बहिनी, बहुत बहुत धन्यवाद हमरे चैनल के वीडियो देखे के ताई और प्यारा सा कमेंट लिखे के ताई। और ये कमेंट लिखे रही चित्रलेखा शर्मा बहिनी, लिखे हैं वेरी नाइस आंचल दीदी। तो चित्रलेखा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपके। जीजी, एक कमेंट आए रहा यूसुफ नाम से, यूसुफ भैया लिखे हैं कमेंट और लिखे हैं कमेंट में, क्या वीडियो बनाती हो जिज्जी? बहुत बहुत धन्यवाद भैया। अगला कमेंट आएगा बा जीजी अनीता देवी बहिनी के। तो अनीता देवी बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपके। और एक कमेंट आएगा बा जीजी विद्या मोहन जी के, लिखे हैं नाइस वीडियो। तो विद्या मोहन जी, बहुत बहुत धन्यवाद आपके। और जीजी, अगला कमेंट आएगा बा प्रिया सिंह बहिनी के। प्रिया सिंह बहिनी लिखे हैं, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, वेरी नाइस। तो प्रिया सिंह बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आपके। अगला कमेंट आए बा जीजी अनिल कुमार भैया का, लिखे हैं, बहुत अच्छी वीडियो है, आप सब लोग ऐसे ही वीडियो बनाते रहें। अनिल भैया, बहुत नीक लागा आपका कमेंट, और आप सब ऐसे रोज वीडियो देखा करें, सपोर्ट करा करें, और हम आप सबकी ताई बढ़िया बढ़िया वीडियो जरूर बनावत रहब। और एक कमेंट आएगा बा जीजी जिला बलरामपुर से रंजीत शर्मा भैया का, लिखे हैं जीजी कि महाशिवरात्रि की पूजा बढ़िया से कर लीजिए। मैं रंजीत शर्मा हूँ, बिहार से बोल रहा हूँ, बलरामपुर जिला से। अच्छा लगता है आपका वीडियो, मैं रोज देखता हूँ। बहुत नीक लाग रंजीत शर्मा भैया, ऐसे रोज वीडियो देखे और प्यारा सा कमेंट जरूर लिखे। और एक कमेंट आएगा रहा जीजी प्रियांशु कुमार भैया का, लिखे हैं वेरी नाइस। तो प्रियांशु कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे के ताई। और एक कमेंट आए रहा जीजी रुकमणी पांडे बहिनी का, लिखे हैं नाइस सॉन्ग। तो रुकमणी पांडे बहिनी का हमरे सबके गौनई नीक लाग, ई जान के हमें बहुत अच्छा लाग। कमेंट लिखे के ताईं बहिनी बहुत बहुत धन्यवाद आपके। बड़की जीजी, एक ठो बहुत बढ़िया कमेंट आए गा बाटे और देखा एका लिखे हैं बबीता यादव बहिनी। और जीजी, बबीता यादव बहिनी लिखे हैं कि कृपया गाली का प्रयोग न करें, अच्छा खासा कॉमेडी खराब हो जाती है। तो बबीता यादव बहिनी, हम सब गाली का प्रयोग नाय करित, बस खाली गाँव मा आम बोलचाल के भाषा मा जौन महिला लोग एक दूसरे से बातचीत के दौरान आदान प्रदान करत हिन, उहे के ज्यादातर हमरे सब इस्तेमाल करी थी। वैसे बबीता बहिनी, हम सब अपने कॉमेडी मा कोनो ऐसन अभद्र या भद्दी गाली का प्रयोग कभी भी ना करी। बस खाली आम बोलचाल वाली जौन भाषा प्रयोग की जात है महिलाओं द्वारा गाँव मा, वही प्रयोग करा जात है। बहिनी, हमरे सब अपने कॉमेडी मा अपने गाँव देश के जौन भाषा प्रयोग होत है, जौन बातचीत व्यवहार औरतें एक दूसरे से आदान प्रदान करत हिन, वह सब कुछ दिखावे, वह दर्शावे कोशिश करा जात है। बाकी बहिनी, हमरे सबके वीडियो मा हमरे सबके द्वारा प्रयोग किया हुआ कौनो भी शब्द आपका खराब लाग हुए तो वकरी ताईं हमरे सब हाथ जोड़ के क्षमा प्रार्थी है। काहे से बहिनी, हमरे सब अपने वीडियो के माध्यम से ना खाली आप सबका मनोरंजन करे चाहे थी, बल्कि कोनो कोनो वीडियो मा समाज के कोनो बुराई रहे या कोनो बात रहे, वका आप सबके सामने रखे चाहे थी, जागरूक करे चाहे थी, ताकि बहिनी आप सब वीडियो देखें और वीडियो देख के आप सबका मनोरंजन हुए, साथे साथे आप सब ज्ञानो अर्जित करें, शिक्षा लिए, थोड़ा जागरूक हुए। बाकी बहिनी, आपका ई शिकायत भरा कमेंट बहुत अच्छा लाग हमका। ऐसे ही प्यार भरा शिकायत भरा कमेंट दोबारा फिर लिखियो और रोज वीडियो देखियो। और जीजी, एक कमेंट आए रहा गरिमा श्रीवास्तव बहिनी के, लिखे हैं, हम भी साथ चलबे हो हमार जीजी, संग मा नहाउब हो हमार जीजी। अरे बहिनी, अब तो कुंभ मेला खतम होइगा, बहुत लेट कमेंट लिखियो। हाँ जीजी, लागत बा लेट वीडियो देखिन, वही मारे लेट कमेंट आओ लिखी। लेकिन गरिमा बहिनी टेंशन ना लिहू, जइहा चलियो कुंभ ना हमका बतायो। हाँ, हम चलबे तोहरे साथे। और बड़की जीजी, सबसे लास्ट मा हम पढ़े जात हई जया बहिनी के कमेंट, बहुते बढ़िया कमेंट लिखे रही। लिखे रही कमेंट मा कि बड़की जीजी, बहुत दिन से कमेंट वाला वीडियो नहीं आया है, तो कमेंट वाला वीडियो जरूर बनाए दिहू। तो लिया देखा बहिनी, कमेंट वाला वीडियो बनाई दिहन, देख लिहू चैनल पे। और कहे रही कि कमेंट वाला वीडियो बनावत हिन आप सब तो बहुत अच्छा लागत है। और जितना भी दर्शक भैया बहिनी लोग कमेंट लिखत है और सब आपन आपन कमेंट सुनत हिन तो उन्हों सबका अच्छा लागत है, सबका नाव लिया जात है तो वो सबका अच्छा लागत है। कहत रही जीजी कि बीचे बीचे में कमेंट वाला वीडियो बनाई लिया करा, ताकि दर्शक भैया बहिनी लोगन से आपन लगाव जुड़ाव जौन कनेक्शन बा उ बना रहे। हाँ बहिनी, ई बात तो सही कहियो। और एक बात और बा, जब भी कभी आप कमेंट लिखत हिन तब बहुत अच्छा कमेंट लिखत हिन, आपका कमेंट हमका बहुत अच्छा लागत है। साथे साथे जितना भी भैया बहिनी लोग हमरे चैनल पर कमेंट लिखे हैं, सबका एक कमेंट हमका बहुत अच्छा लागत है, एकदम मन खुश हो जात है आप सबके कमेंट देख के। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक, फिर मिला जाए अगले वीडियो मा। तब तक आप सब जने खुश रहा, मस्त रहा और देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। हो रंग बरसे, हो रंग बरसे भीजई, वीडियो देखई वाले रंग बरसई। हो रंग बरसई भीजई, वीडियो देखई वाले रंग बरसई। सरा रा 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 होली है। पिज्जा यो बर्गर कई जेवना बनायो, जेवना बनायो हो जेवना बनायो। हाँ, पिज्जा यो बर्गर कई जेवना बनायो। अरे खाई कमेंट लिखई वाले, बिना लिखई वाले तरसई रंग बरसई। खाई कमेंट लिखई वाले, ना लिखई वाले तरसई रंग बरसई। हो रंग बरसई भीजई कमेंट लिखई वाले।